अरे माई हो, अरे माई, भैया बनवारी, अब हम ना जाए पाउब हो, अब हम ना चल पाउब। अरे यही एक चार के चक्कर में पेलाई होइ गए। अरे मोरी माई हो, सारे हड्डियाँ तूर डारे हैं। अरे उठ सारे सुखी ललवा, अरे सारे तोरे नहीं पेलाई भई बा, हमहूँ क सारे मारे हैं सारे, तैसे ज्यादा तो सारे हमहिन के ऊपर अटैक करिन। सारे पुलिस वाले शायद पंडित का देख के सारे और सारे पेलत हैं, पंडित का सारे बहुत मारत है। अरे जवन भवा तवन भवा रे सुखैया, चल सारे कौनो बात नाहीं, इतना तो सहनशीलता रखिन का परे सारे। शुक्र मनाओ सारे, सीधा गठरिया उठरिया नाहीं लीन सारे। हम तो यही गठरिया में रुपया रखे रहे रे, जौन नेगवा में मिला रहा। हम तो यह सोचत रहे कि सारे चाहे जितना मार ली, लेकिन सारे हम गठरी न छोड़ब। एक मारा जमोट के एकदम पकड़े रहे गठरी। चल चमड़ी दमड़ी उधरी के तो कौनो बात ही नहीं सार, सीधा पानी नियक चार तो बच गया बा। अरे बनवारी, 20 रुपया में तो सारे इतना पेलाई किहिन, आ तू तो 100 रुपया दिए वाला रहा। 100 का नोट देता तो सोचा काव करते सारे। हमारी जान, तोहरे घूस पाती के चक्कर में सारे और गुस्साए गए, ऐसे और सारे धुलाई किहिन। अच्छा चल सारे, अब गाँव आइ गए सारे, चल चल साले, गाँव में नहीं पता चले चाहिए सब बात। उठ उठ सारे, अरे सारे गाँव में पता चले तो सारे बहुत बेइज्जती हो जाए। ये सारे गा रहे ने वहाँ जजमानी में पेलाई खाए है पुलिस के। ये तो वीडियो ट्रेलर रहा भैया, पूरी वीडियो भैया आज रात में 8 बजे चैनल पर आ जाए, तो सब जने भैया देखे भुला ना जाए, बहुत मजेदार वीडियो होए वाला बा भैया। एमा सुखी ललवा भैया बना बा नाऊ और हम बना है भैया पंडित और गा रहन भैया बियाह करावे। और बहुत मजेदार वीडियो बा भैया, देखे भुला ना जाए 8 बजे रात में। और वीडियो भैया लाइक कर दिया जाए सब जने और खूब शेयर कर दिया जाए का। और भैया जे चैनल ना सब्सक्राइब किए हुआ भाई तो नीचे लाल के बटन दबाई के ओका करिया कर दिया जाए। हाँ, तो वीडियो जब हम डाली तो आप सबका पता चल जाए तुरंत। चलते भैया, राम राम।